सकते हैं हम हिये भट्ठवा पे। का बताई यार, अबकी बार हाई स्कूल फेल होइ गए। बाबू हमरे हमका घर से मार के निकाल देहेन। हाँ। कहेन खाना पीना न देबे, भाग गए, गोड़ हाथ तोड़ डालब तोहार। का बताई यार, मजबूरी में घर से निकले, बहुत काम धंधा हेरे, कहूँ पाए ना आए। अब मजबूरी में आज दानिश भाई मिल गए ना हमका। हाँ, हाँ। कहेन चला हमरे भट्ठा, मने काम है। अच्छा। हम कहे चला भैया, हम काम हेरत ही। ना, चला। सही यार। हाँ। हमहू यार आ रहे यार ईंटा ले। अच्छा, ईंटे ले आ रहा है? हाँ यार, ईंटवा यार कौनो पसंद ही नहीं आवत है, इतना ईंटा देख लिया है। इतना ईंटा है, मार पड़बे तो ईंटा, चला अपने मालिक से बात करवा देते ही ने। हाँ यार, बात करवा देते, तनी बढ़िया रेट लगवाई के दवाई आओ, चला बात करवा देते, तोका बढ़िया रेट में अच्छे से अच्छा ईंटा तोका दिवाओ। चला। एक नंबर के ईंटा बा इहाँ के। चला यार, टेंशन जिन ले। करवावा, का बताई। चला ठीक है। कहो सत्यम भैया। हाँ भाई। कितना दिन भर पैसो कमाई लेत हो ये? यार, दिन भर में 400-500 रुपये कमाई लेई थी। हाँ, ओवर टाइम जैसे कइ देई थी, तो 600-700 रुपये बन जात है। हाँ, ठीक है। अरे, का ठीक है, एक दिन यही भट्ठा से इतना बड़ा आदमी दिखाऊँ ना, जौन बाबू हमरे हमका घर से मार के निकाले हैं। एक दिन ऐसे दानिश भाई ने भट्ठा बाबू को मुँह से खोलब, आ दिखा दे बाबू, आँखी से खोल देबे उनका, जौन हमका घर से निकाल दे हैं मार के। ना, बस टाइम तनिक आज बतावत है। सत्यम। हाँ मालिक। कहा तही, कल वाला हिसाब जौन चार टाली ईंटा के रहा, ओका लिखे काहे नाहीं? अरे मालिक, लिखत रहे। देखा, हिसाब में चूक, उल्टा सीधा जिन करा करा, बता देते ही। हिसाब ढंग से लिखा करा, नहीं पैसा तोरे पगार से कट जाए, इतना जान ले है। ठीक है मालिक। हाँ, ध्यान दे। करब। और जाके जल्दी जल्दी काम कराओ का सब। ठीक है, ठीक है मालिक। और ईंटा पहुँचावे का ओकर हियाँ दू टाली, ठीक है? ठीक है। हाँ, जा जल्दी कराओ का। हाँ, हाँ मालिक। और हिसाब में चूक जिन करा करा। हाँ मालिक। ठीक है, चल हटा। तो मालिक बैठा है, हाँ। ये मालिक। नमस्ते मालिक। नमस्ते मालिक। नमस्ते, नमस्ते। भाई, कहे ईंटा चाहत रहा हमारा दोस्त है। कितना ईंटा चाहिए हो? पाँच टाली चाहत रहा। पाँच टाली चाहत रहा। कैसे देता ईंटवा? ईंटवा वहीं जान ला, 13,000 रुपये टाली चलत है। 13,000? हाँ। महंगा ना है मालिक? नहीं, माल महंगा तो ना है यार, लेकिन मिल जाए तो। कुछ कम ज्यादा लगाए दे, दिखा दी ईंटवा, पसंद और ले ली। अरे ठीक है, चला दिखाई देते ईंटवा। कहो, कितना तोहर काम पहुँचा? मालिक, हम सबेरे से 1000 ईंटा पाथे ही। 1000 पाट चुका है। हाँ। चला, तू और ईंटा उटा पाथ ले, कल तोहर हिसाब कर दे, ठीक है? मालिक, जरूर कुछ कर देते, ठीक रहा ना आज। अरे यार, थोड़ा सा पैसा वैसा भी गाना ये मिला ना, ये है, अभी चले थे अकाउंट से निकाली थी, तो कल तोहर पहले सैलरी मिल जाएगा। बस, चल दे, चल दे। ठीक है मालिक। जा, तू काम करा अपन। ठीक है, जा। इनका हम दिखा देते हैं। दिखा दो, ठीक है। हाँ, ठीक है, चला। देखा भैया, ये 3 नंबर ईंटा है यार। हाँ। एकर कीमत है भाई, जान ला, 9500 तो पड़ जाए भाई। अरे, तनी अच्छे दिखावा मालिक। चला तो का उड़ा के अच्छा ईंटा दिखाओ। अरे, दिखाओ, दिखाओ, बस। देखा, ये 2 नंबर ईंटा आता, ये तो का 11,000 तक पड़ जाए, ठीक है? हाँ मालिक, ये तो ठीक लागत बा। अरे यार, आकाश ईंटा है भाई, पूरा प्रतापगढ़ में छावा ईंटा है यार। ईंटा देख ले, ईंटा में तनिको कमी निकल जाए, बताया। आवा तो का 3 नंबर, ओ, 1 नंबर ईंटा दिखाई देते, आवा। वो है क्या? हाँ, आवा। देखा, ये 1 नंबर ईंटा यार। हाँ। एक ईंटा दे हो। ला मालिक। ये 1 नंबर ईंटा यार, देखा। और ऐसी घर बार एक नंबर मस्त, मस्त बना था। आकाश ईंटा यार, पूरा प्रतापगढ़ में छावा। ये कितने पड़े? दिक्कत ना है। ये तो का 13,000 की पड़ गया है। महंगा है यार मालिक। चला, मैं तोका सत्यम लिया क्या यहाँ, सत्यम के बात आए तो तोका 12,500 पड़ जाए, ठीक है? ठीक है, तो कैसे घर जाए, मतलब कि आप पहुँचवा दे ही? हाँ, अरे भाई, समूह तक पहुँच जाए तोरे, हाँ। ठीक है? ठीक। और कुछ पैसा वैसा जमा करा देता, ज्यादा ठीक रहा। चला, जमा करवा दी, पैसा मंगाई के तो वहाँ भेजवा दी। चला भाई, समूह तक पहुँच जाए तो तोरे की। ठीक। ठीक है, ठीक है, चला फिर जमा ठीक है, भिजवा दी। ठीक, ठीक। चलो। वाह यार, खाना खाई ली। ला तो धो लिया। ले। धोवा। का हो सत्यम, का करता है यहाँ हो? हाँ मालिक, आराम करते हैं। आराम करते, खाना ना खा ले है? हाँ, खा ले मालिक। खा ले, जौन सत्यम साथे आ रहे हैं उनकर दोस्त, हाँ, हाँ। उनकर ईंटा पहुँचावे का है। हाँ। जाए को का ईंटा उटा लदवाए को का ईंटा पहुँचवा दे तुरंत। ठीक है, जाई। हाँ, बस शाम हो गया है यार, उनको कई टाली, कई टाली पहुँचवा दे। अरे, तीन टाली है। और जा पहले दो टाली पहुँचवा दे, एक टाली कल सुबेरे पहुँचवा दे। ठीक है। फिर ओकरे बाद जब हो जाए सिस्टम देखा, फिर पैसे वैसे पहुँचाइए तो हिसाब से करवाओ फिर उनका। हाँ, जा तुरंत को पहुँचाओ। ठीक है। ठीक है। भैया, हाँ। दो टाली ईंटा भिजवा दो है, मालिक कहे नहीं।